कौन आ रे? मार दे तो। सबसे नीक लाग मेड़वा कटाई, फलाने के मेड़वा अपने खेतवा मिलाई। मेड़वा का काटता हो? बाहर मेड़वा कौन है? केकर यहाँ काटता हो तू? ये हमारा। तहार आता है? और तहार उधर है। बाबू हमरे कहन हुआ है। तोरे बाबू को हमरे के बाबू देखात नहीं दो आ तो का लगावा है कुछ में। तू कहाँ चली जाओ? हाँ, तारा का हमने ना आई, कहाँ से आए बतावा? ओहो, अबे दुइ दिन गौना आए नहीं, बा हाथे में और नहीं छुट्टी आया। आए यहाँ पर खेत बारी देखे। देखब न का? का देखबू तू? काटत है पहले, कैसे कुछ काटत है, बताओ पहले। के तू हो तू? हमार खेत है, हम जेकर कब तोहार होई थे? तहार है, तहार है तो जोन काटत है। हमार उम्र कब बीत के काटत काटत। है, जोन काटत है। ये हमार है? तहार आटे? और का? लगे देखात में तो हाथ फूट गया है, देखात ना हमने लगावा है। का फूट गया है? एमे तोहार एको ना फूटा है। तहार खेत फूट गया है तो का देखात ना है ना? देखात तो बा, कहाँ फूटी है? जब चाह रहा तब बांध पूरे, इधर आया जिन, ना हाथ गोड़ काटो। जा, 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 जा। जा, तू ना मानबा तू ना? ना मानब। ना मानबा? ना मानब। रुका भाई, तो काम जा। ओहो। चार दिन आए नहीं भा, इनका खेत मेड़ के जानकारी होइ गई है हो। कलयुग लाग गा है आजकल। अब पूरा काट बहाई दे। किसान का बौरा में एकदम। हमरे घरे के मनई सब सोए सोए लागा, खेत बारी के देखी ना का होता है काम में। बाबू। का भा पतोहिया? का भा? हुआँ खेत सब मेड़ काट देता, तू यहाँ सोवत है। कवन यार रे? कवन यार? तोरे भैया छोटे बेटानू हैं, गंगू हैं, कुल मेड़ ओड़ काट देता। गंगुआ पगलाइ के बा, एकर सारे बियाह शादी ना होता है, सारा गुस्सा ही मेड़वन देखावत है। आज उनका ससुर बुरान हंसिया ला तो आज मुड़िया उतार लेब। सब तोहरे कारण आज गैस सिलेंडर बढ़ाए हैं। अगर हमार सही ना, उनका से एक दिन में ठंड होवा दी, समझे कि नहीं? घरे में चल, अब आई मौका गंगुआ बताओ, आज पुलिस थाना सब हो जाए। तब आज इतना मार देबे का, ये तो हालत खराब हो जाए। 10 बिस्सा बंटवारा भरा, 5 बिस्सा भैया, 5 बिस्सा हमार, 7 बिस्सा बचा बा एकर। ससुर के नाती कि तोहरे बाप के आ जवन हमेशा छाटत रहत है, आय? आई का तोहरे बाप के, हमरे बाप का ये है जवन अउते मान पेल दे फट से। तोहरे बाप में हमरे 10 बिस्सा पूरा चक बा, 5-5 बिस्सा बंटवारा भरा, छाटत छाटत 3 बिस्सा बचा बा, 7 बिस्सा हड़प ले है यहाँ। आय? 5 बिस्सा ना ने तोहार, इतना तोहरा पूरा पूरा 5 बिस्सा बा, नाप ले डोरी लगाई के, केकर ज्यादा है। डोरी लगाए के नपवाए के लेबे करब, जौने दिन नपवाए ले, वही दिन हथवा डाल कच्च से और पच्च से निकाल लेबे। हे बुढ़ऊ, तई ढेर बोलता, जा तो हमर का जा नपवाए ले के तई। हाथ उठावता है, अपने बाप समान बड़का बाबू है तोहार, हम हाथ उठावता है, भैया पुलिस थाना अब सब होए, जवन नाय भवा अब सब होए हियाँ। तब ये जाते थाना में। जा, जा, जा। ए बुढ़ऊ, हियाँ आवा, हियाँ आवा तो। आवा। अरे, हाँ, जा। जाते हैं थाना में। हाँ, जा, जाते हैं। कहाँ जाता? हाँ, थाना जाते लिया का दरोगा। थाना में जाता? नपाई जा, जा, जा। नपाई, जा, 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 नपाई के आया तू ले ले हमार। तो दरोगा बताइए। हाँ, जा, यार, यहाँ थाने में। हाँ, यार, नहीं है। आवा तो का देव। अरे साहब, अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? ए साहेब, का बा? अरे हम बहुत परेशान है साहेब। का बताओ क्या? अरे हमार पटीदार हमका जिए ना देता है। अरे काहे भी दे? अरे साहेब, वो जमीनी का हमार 10 बिस्सा हमरे दो भाई बंटवारा भरा है। हाँ। वो 5 बिस्सा उनका, 5 बिस्सा हमार। अच्छा। अब वो 2 बिस्सा काट ले हमार। अरे राम। रोज छाटत में। हम साहब एप्लीकेशन अच्छी देते हैं, हाँ, साहब। हमार सुनवाई करा साहेब। हाँ। अरे यार, हियाँ अंदर दरवाजा लगवाया का? नहीं रहा दरवाजा हमारा साहेब। हाँ। देखा हो, हवलदार देखा। कुछ करा जरूर साहेब, बहुत उम्मीद लेके आए साहेब। हाँ, हाँ, चल, तेरे को परेशानी नहीं, परेशानी नहीं, परेशानी नहीं। अरे साहेब, हम यही बेटा घर से लिख के ले आए हैं। हाँ, सही है, अच्छा काम करे यार, परेशान ना हो हमसे। साहेब, एकर कौनो मतलब आहे ना, एक ही मुकदमा लिख लेता है, खर्चा बर्चा लागे जवन। क्या हुआ हवलदार? अरे यार, मुकदमा ऐसे हो जाता है? अरे, पहले एप्लीकेशन दे, उसके बाद पहले इनका एफआईआर लिखो, चलो वहां पर देख के जांच पड़ताल करते हैं, तब इन मुकदमा होगा, तुरंत हो जाएगा। जवन करे को जल्दी करा, ओका हम जवन कहबा खर्चा बर्चा देब, ओका कम से कम 25 लाठी लइया ठंड मारे थाने। अरे, क्यों नहीं मारेंगे? हमरे जी संतुष्टि होई। चलो। हाँ, चलो, चलो साहब। चला, हाँ, चला हवलदार। हाँ, चला, तुम, हम लोग आ रहे हैं, चलो। ठीक है साहब। हवलदार, यार, जूतो तो अपन धोई दे यार, चप्पल अपन चली। चला, अबकी हाथ मार दा। ये अपने बाबू को वर्दी हमरे देह पर उतरवा जा। ठीक, ठीक। ठीक? चलो। एका पहिने काम ना चले। चला, स्टार्ट करा गाड़ी, चली। चला। चलते हैं यार, यार हवलदार गड़िया में जानता है, चलबो ना जा, इतना चलते हैं हवलदार, चला। चला, रोडवा बड़ी निकी है यार। अरे, अरे, अरे यार, अरे हो, कहाँ बाटे? अरे यार, जल्दी। अरे उठा दे, उठा, उठा, उठा। ए भाई, उठाओ, उठाओ, सत्य कैसे गिर जाते हैं? उठ। देख के देखत ना है? ना साहब। के दिखात ना है, चल। चला। गाड़ी स्टार्ट कर, जा, जा। चल, ले चल। कैसे चलावत है यार? साहब। चल, चल, चल। चल देखी। गिरा परा देता कान के ड्राइवर है यार। साहब, चलो, पैसा बचा जा रहा है, जितनी लेके आई नहीं की। जीपिए। आओ साहब। अरे रुक बे, साइकिलिया कहाँ है तुझे खत्म करे? चल गाड़ी कर, खेल पीछे। वैसे गिरा दिए, सारा दम पूरा नस नस ढील हो गया है। चलो। ओ साहब, चल भैया। कौन है? वो। आओ हवलदार, चलो। साहब, ये या, ये या। साहब, नमस्ते। बना तोरे तसल्ली, ले आए जा। अब ये बता, बता ते, तोरे रात हमें बच्चे गर्मी बहुत है। अब साहब आए हैं, फैसला करिए। ऐसे कैसे फैसला करिए? खेत हमारे है, तुम्हारा है। अरे देख यार, इनका समझा पहले। देखा साहब, देखा, मैं देखा। का काटे? मुल्ली ढेर ना चल पावत है साहब। देखा कहाँ? आए। काटे यार, चाउर काट ला साला, चीटी हाँ, काटा। हाँ, सब्जी वो तो मुँह काट रहे। अपन आप काटब ना। अब एका जान ले, ई तोहार खेत, हमार खेत बराबर ना, नहीं, तोहारे, हमारे साहब देख ले, इनका रोज हमसे झगड़ा करे चला होते, बुढ़ा जा छठिया जाए। शांत रहो, शांत रहो। लाओ कागज दिखाओ खेत के, मैंने दोनों लोग। साहब, दिखावा कागज, हाँ, कागज बा साहब। दिखावा। लाओ दिखाओ, हाँ। कते हवलदरवा? अरे यार, एने का समझ में है? इतना छोट छोट नदी नाला में दिखा दो। कौनो जमाना में अच्छा है, तो लखात बड़ा है। 10 बस्ता का है, मैं पूरा चक्कर का है, तो पूरा। तू कुछ समझ पावता है? कुछ नहीं। चुप रहा, बताओ। ए, तू बता, दिखा, तू भी निकाल। का दिखावत है? हाँ, दिखा। का भी देखा, ई पूरा हमार, हाँ, हाँ, हाँ। ई पूरा हमार का है। ठीक, ठीक, ठीक। ये का पहले से हम बना के रखे आए रहे अपने दादा से। कोई दिक्कत नहीं। हाँ, एक कागज सही पढ़ो वाला, एक कागज सही। तुम्हारा कागज सही है ही नहीं, कहते हो केस लेके। ये कैसे साहब, 10 बस्ता का है, हमारे गलत आई। गलत ना है, तुम्हारा कागज गड़बड़ है, जाओ पहले अपनी जांच करा के आओ, जाओ। इनको साहब लोग बंद कर, 10 सोटा मारा, 10 सोटा मारा, जान लो, कागज साफ ले जाओ। चलो निकलो। निकलो, तुम काट लो, मेरे काट लो यार, ये मेरे काट लो। काट लो, काट लो, निकलो, ये भी नहीं चल पाए, काट लो। चले जाओ यार, हटो, हटो, फालतू समय खराब करते हो हमारा।